ए भौजी। हाँ भैया। अरे तनी चाउमीन खियाओ एक प्लेट ता। अच्छा। अरे भौजी, बड़ा एकदम चोख चाउमीन बनाए, जैसे हऊ वैसे चाउमीन बनाए हऊ भौजी। है और का भैया? ला। अरे बस करा, चटनी का डालत हऊ? आय? अरे खाइ ल भैया, पहली बार आई है तू। आहा, बहुत गजब चाउमीन बा भौजी, बहुत गजब बा है। बढ़िया बना? अरे एकदम चकाचक भौजी, बस रच के मसलवा तेज बा बस। अरे उ नदी गाड़ा हमार मनसेधुआ धइ के झोंक देहेस, खाली हऊ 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 हमका करे रहत है। अच्छा। अरे भौजी, तहूँ एक आध दिन मनसेधुआ के झोंक देते सरवा के, ऐसे केउ खाए? और का, उ दहिजरा के नाती हमार एक्कौ नाई सुनत है जकाटा। हाँ, और बताओ भौजी, केकरे घरे खाए तई? अरे भैया, हम झुल्लूर के पतोह हई। झुल्लूर का? हाँ। अच्छा, अलगाए गए का, तब ये चाउमीन बेचे लागे? हाँ भैया, मनसेधुआ बहेल्ला है, कमात ना एको रुपया, तो हमहिन ठेला लगावे लागे। कबो देखानू ना है। रुको जरा। अच्छा, हम निकरित बैठित ना भैया, ज्यादा केहू से बोलित चालित ना है भैया। अच्छा, अच्छा। अपने काम से काम मतलब रखी थी। वैसे भौजी तो बड़ी सुंदर है, जैसे चौमिनिया वैसे तहूँ है। अच्छा। कै रुपया भा भौजी? अरे भैया, वैसे तो 10 रुपये भा, रहा द, गाँव देश के मनई है, घरेन के मनई जान ला, पैसा न लेब हम। अरे भौजी, ऐसे करबू तू? ला, ला। ए, रहा नहीं जाता, तड़प। इतनी चिकनी भौजी है, बतावा, हाँ? पैसा न लेबू, 100 रुपया रखा, 100 रुपया। तहूँ का कहबे, कौनो देवर मिला रहा कि एक प्लेट का चाउमीन का 100 रुपया दे। अरे भैया, तू एका रख ले, अपने मेहरारू के दे दे जाए के। अरे का भौजी, हमरे मेहरारू के डैनिया के नाम जिन लहू, नहीं तो इहै ना, इहै ओथवा करहिया उठाए के मारब दाएं दाएं, समझू? ला, ला पकड़ा 100 रुपया। हाँ, इतनी कोमल भौजाई और मना करत हो पैसा। अब तू गया देख, तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे। चल भौजी, चलत हई। अरे गोलुआ के मम्मी तैं? हाँ, गोलुआ के मम्मी हम। का रे, तैं तिराहवा पे लगावत रहे, यहाँ कब लगावे लागे? दहिजरू के नाती, तिराहवा पे झउआ पे कीचड़ है के बा, इन्हें तो हियाँ ठेला उठा लाए। 10 रुपये की जगह 100 रुपये भौजी कमावत आ तू। गोलुआ मम्मी, गलती होइ गई, अब हम कौनो मेहरारू दुकाने चाउमीन ना खाब, हम तो कबहू ना खाइत। लड़कन के चड्ढी फाट में नाई ले आवत बनाई। दहिजरा के नाती। तब घरे तोका बताई थी आज हम। दुकानिया? मेहरारू डाइन लागत बा, अब भौजी तोका चम्मा दे वाली लागत नहीं। दुकानिया चलता तई दिन कर। घरे चलते। आज दहिजरू के नाती। तोका बताई थी।